का गांजा की नाईं महकत है? हाँ, हाँ, हमहू क महकत है। बुड्ढा, तू गांजा पीता है क्या? अरे साहेब, पगलाइ गया का? हम कहाँ गांजा फांजा पीते हैं? हमार बाबू। तो का? बेटवा देखुआरी करे त लियाई चलत बाटा, लेकिन हाथे में एको रुपया बा नाई। केस बेटवा हियाँ रोक दिहा, लेट वैसे ही होत बाटे। गाड़ी चलावत चलावत ना थक गई, ठीक बा, अब आराम करब, थोड़ा रेस्ट लेब, तब चलब। रात भर आराम करके नाई अबे उबियाना है। तब तुहिन चलावा ना गाड़ी। तुहिन चलावा, आधा ही रास्ता पहुँचे थक गया तू। और का, हमार जो ना करिहाई ना पूरा एकदम मचक गई बे। सोता ले ओलर जा। अरे चलते ही, परेशान ना हो। चलता ही परेशान ना हो, हमारे है एकदम उबियाई डाले। रोक गाड़ी, रोक, रोक गाड़ी, रोक। चल लाइसेंस दिखाओ, लाइसेंस बा? का बा साहेब? लाइसेंस बा, हेलमेट बा? चल, चल दिखाओ, दिखाओ, लाइसेंस दिखाओ। लाइसेंस कहाँ बा? हेलमेट कहाँ बा? लाइसेंस ना ना साहेब। हेलमेट? हेलमेट बा, लेकिन घरे बा। अरे तो घरा का तोहार बाबू पहिनिया? नाही, उ नवा आटे टाँड़ा पे रखा बा। तो मतलब नया हेलमेट रहे तू न पहिन जाए? हाँ, इंश्योरेंस बा? इंश्योरेंस बा गाड़ी के? बाबू जाने। मतलब सब बाबू जाने? बाबू गाड़ी ले रहे, बाबू जाने। अच्छा, बाबू जाने। और तू केकर बिटिया हो? बाबू जाने। मतलब वो बाबू जाने। एक काम कर, चल, इधर आ। नाही, हम फोटो ना खिंचाओ, हमार बाबू मारिहैं। ए लड़की है, यार लख, यार देख, हियाँ शादी में ना आऊ, ठीक बा? तोहार फोटो ना खींचत ही, तोहार चालान काटत है, ठीक बा? चालान। का काटता? चालान काटत है, चालान। हटा तू, हटा। ई बताओ, चालान ते कैसे कटवाऊ बे? कैंची से। अरे पगलेट, कैंची और आरी से नाई, ठीक बा, तलवार से नाई। चालान मतलब कैसे कटवाबू, ऑनलाइन कि ऑफलाइन? मतलब हम समझन ना। अगर ऑनलाइन कटवाबू तो 2000 रुपये देक पड़े, उ सरकार खाता में जाए। हाँ। अगर ऑफलाइन कटवाबू, गत्ते से जानता हूँ, 500 में समझ लेब। अच्छा। हाँ। लेकिन साहेब, पैसवा ना आए ना। तो ले पैसा ना आए? एको रुपया ना बचा, कह रहे हैं, थोड़ा काम से खर्चा हो गया। एक काम करे, ये रास्ता देखत हूँ ना, ये रास्ता पकड़ा है, गाड़ी लेके ना आए, बिना गाड़ी के ये रास्ता देखत हूँ ना, ये पकड़ चलिए, तोहर गाड़ी अब हम का सीज कर देब। नाही, गाड़ी बिना जाब तो हमारे बाबू बहुत मरिहैं हमरे सबका, एक ठी गाड़िए बा हमरे घर में। अब अगर हम चलब तोहरे घरे, तोहरे बाबुओ के मारब, तोहरे माई के मारब, तुहू के मारब, ठीक बा? भाई, तोरे लगे पैसा बा? अब्बे बुलाओ, क्रेन आया ना, क्रेन जेसीबी, तोहार गड़िया सीज के उठाए ले जाए। नाही साहेब, ला। कितना बा? 450। और 50 रुपये कब देबू? 50 रुपये में सब चाउमीन खाए लेन, चुक गए। 50 रुपये तार उधार रहे, ठीक बा, याद के रहू। हाँ, हाँ, ठीक बा। बाद में अगर हियाँ ना चेकिंग लगा रहे, अगर मिल जाबू, 50 रुपये जोड़ के लेब। और भागा ना, पहले हमार बात सुन ला, ठीक बा? अब कभी भी अगर रोडे पे निकलू गाड़ी चलावे, हेलमेट, इंश्योरेंस, पूरा हर चीज व्यवस्थित कइल हो, क्लियर, तब निकलू, ठीक बा? ठीक बा साहेब। नहीं तो लड़ाई भिड़ाई के जिम्मेदारी ले, हाँ? ए, त मेहरारू वहीं का? अरे मेहरारू ना हो, ठीक बा? ए ना, वो आपके साथे ड्यूटी करत ही? हाँ, इनका सिखावत ही। अच्छा। इनकर माई यही। चुप रहा। चल, चल, निकल। जा। भाग। आवा। ला पकड़ा, कहत रहू पैसा ना आए ना। बेटवा, दिमाग तो बड़ा बढ़िया लगाया है। दिमाग ना लगाया है, पुलिस में भाई, पुलिस की काम है यार, ठीक बा? चला, मीठो सीठो खरीद लेबै और लड़की के हाथे कुछ धरी देबै। पहली दइये चलत है लड़की देखै। हाँ, पुलिस के ना पगार ज्यादा ना, ऊपर कमाई रहत है। चला, ठीक है बेटवा। हाँ, बैठे। चला, अगर ऐसे रास्ता में केहू मिले ना, हाँ। ओहू को रोका के चालान काट दी है। अरे, तब लेट ना हो जाए। हाँ बेटवा, सही कहा, हम तो भुलाइ गए पैसा के चक्कर में। अब तक कहत रहो लेट होत बा, मैं कहत चालान काट दी है। चला, चला, लेट होत बा, चला जल्दी। चली? हाँ, निकरा। माई है, रास्ता पूछे तो वैसे ही। ए भाई, ये है, राम खेलावन के घर कहाँ बा? साहेब, हमार घर जाना था, हमका पहुँचा देता। तो दारू पिए है का? नहीं साहेब, ठंडा पिए। चल निकल, निकल, निकल। जा सारा ना जेल में डाल दे, भाग। चल। तू दरुआ सरुआ से रास्ता पूछत हो। दहिजर नाती, गाड़ी तू रोका है, तू कहता है पूछे के तो पूछी ने। अरे तो पूछबू न, काहे से कहाँ जाबू? चला आगे केहू से पूछ लेत हई। चला बता। अरे अउबा सारे कुर्सिये लइके, कजनी का सारे करत बाटेन। हम तो कहती पहिले हमार बियाह कराए होत्या। उनका देखा ससुर नाती के, घरे में बड़ी बिटिया परी रहे, इनकर बियाह पहिले करवाई दे। आजकल के जमाना में ना सब छोटे के बियाह पहिले करावत हैं। हाँ, ते आजकल जमाना में ना बाप लतियउबो करत हैं खूब बेटवा के, कहा तो लतियाई दे। अच्छा। सारे ऐसे सजा बाटेन जैसे इन्हन के देखुआरी है। तो मान लो ओकर बहिन होइन होई तो? बहिन होय। अरे सारे पढ़े लिखे में ध्यान न लगउबा, कतौ जाके लड़की बाजी करबा, कतौ स्कूले के पिछवाड़े, कतौ चौराहा पे। ठीक है, शांत रहा। शांत रहा। हमारे यहाँ सारे तू हमार जिंदगी नरक कइ दीन बाटा। भाई सारे हम पैदा के पछतात ही। आवा समधिन आवा, बैठे, बैठे, बैठे। अरे हौका त हम आछी नाय लाग बाटे, सेंट मार का यही। अरे रिश्तेदार हउ, इज्जत करे न परे। अच्छा। आवा दामाद जी, आवा, आवा। बैठे, आवा, बैठे, बैठे। आवा। और दामाद जी, और हम कोनो दिक्कत नाई भई? अब दिक्कत कौनो ना, जानते हैं? हाँ। बहुत बढ़िया, एक नंबर तोहरे ही जान ला, फोर लेन बनब, रास्ता पानी कौनो दिक्कत नाई बे। अब फोर लेन के बात छोड़ा, हाँ। अबकी सिक्स लेन बने वाला है। का बात करता है? हाँ, मोदी चाचा से परसों बात भई रही, कहन बनवाउब तोहरे घरे के बगली। देखा थोर का ना, हाँ। अपने दुआरो को ये घुमा रही है। दुआरो को ये कहन घूमने पे आए। नाही, अगर दुआरो तक हो जाए ना, ठीक रहे ना, तो कुल वो कहचा ऊंचा बूढ़ा बा। अरे, दुआरवा को ये करवा देब रोडिया ना, अब बावन लवंडा लफाड़ी आवत रहत हैं सारे, भुर भुर गाड़ी मन का आवत हैं। एक बात कही? हाँ। तोहरे गाँव के लवंडा ना कुल बड़ा पियक्कड़ बाटे, एक मिला से रास्ता पूछ ले हैं, उ खुदे कहत बा हमका हमरे घरे पहुँचाई दे, कैसन कैसन लड़कियाँ हैं तोहरे। अरे, वो गाँव पूरा फेमस लवंडा है बे। ए, उ हमरे गाँव के ना होय। हाँ। हमरे बड़के भाई के लड़कियाँ हैं। अच्छा। मतलब इनके घरे का है? देखुआरी करे आई है ना से दामाद जी। अरे बाबू, कैसे इनका वर्दी में बोलाए है? कैसे वर्दी में बोलाए बाटी? हाँ? अरे तोहें कुछ पता है? दरोगा साहब हैं, इनका हम जान के वर्दी में बोलाए बाटी। जौने गउँवा वाले देखे ने गड़िये जरई ले गए, जौने जाने ओकर दमादवा दरोगा है, दरोगा। हाँ, तो वर्दी में बोलावे के का जरूरत है? जय हिंद दामाद जी। अरे, अरा गहरा नत्थू खरा, ऐसे जय हिंद ना, तैं जय हिंद बोल दे। अरे, अब हमार दामाद बने वाला, एक बार अपने ससुर का सैल्यूट तो ले लेबे। जय हिंद ना अपने डिपार्टमेंट में बोल जा, ठीक है? ठीक है। माई, तू कहाँ लिया के चली आई? पूरा एकदम कबाड़ खाना बनावा, देखवा मढ़ई लटकाए, एकदम जान लगे एकदम काऊ कहबे करी, ये सब अपने लेवल का आदमी नाई हैं। ए दामाद जी, हाँ। अब वर्दी पहन ली, ज्यादा लेवल ना नापा, तोहका काऊ चाहे एका बतावा, बियाहे से पहले तोरे घरे जाके खड़ी हो जाए। अरे दरोगा है, ठीक बा, दरोगा 3 स्टार लाग बा, तोहरे बस का नाई है हमरे लेवल में आवे के। दरोगा हो चाहे दरोगी, हाँ। 3 स्टार हो चाहे 5 स्टार, तोहका चाही का, ओका बतावा। अब 25 लाख रुपया एक फॉर्च्यूनर चाही, दे लेबा, बाव का तोरे गाड़ी में? तोहका हम दे 50 लाख रुपया, दुई फॉर्च्यूनर। अब बतावा। अरे समधी, गलती हो गई, लड़कियां हवई नहीं, ऐसे बोलबई करत है। बाकी हम कुछ न कहबई, हमका ठीक ठाक कुल लागत बा, और लड़की अपन बोलावा, देखौगा होई। अरे त का खड़े हो, हमार थोबड़ा देखत हऊ, जा बिट्टी के लिए क्या बा? जाता ही लिया क्या आई था? ए, जा तो लिया क्या? बिट्टी जानत है, जौन देखुअरिया आई है ना, ओकरे सामने सही से, एकदम सही से बोलू डोलू, ठीक बा? जितना पूछे, खा जी ना बे, जौन देखुआरे आए हैं, उनकरे लिए आई है। और तेरे का मतलब, उनके खातिर तो हम ना खाई सके तो? उसे कुल ना खाएंगे ना, उसे छोड़ो जी थोड़ा बहुत। जनता ना भैया, तू कुछ जन रहथिन ना, दलिद्दर रहथिन, कुल खाई जाथिन। पहले रिश्ता सेट हो जाए जा, फिर तीन चार पैकेट तोका ले एक दे देब, ठीक है? आराम से खाओ, चला। हम तो का बताई, उनसे पहले ते नहीं दलिद्दर भाई हैं। चला पहले खा जा, तू बस करा भाई। अरे तू? हाँ तो? बाबू, हम इनसे बियाह ना करब। अरे बिटिया, का कमी बा इनसे जौन बियाह ना करबू, हाँ? हम इनसे बियाह ना करब बस। अरे बिटिया, पगलाई की हू का? दरोगा हैं, सरकारी नौकरी वाले हैं, बहुत बड़वार पार्टी हैं। चाहे दरोगा हो, चाहे जौन हो, हमका इनसे बियाह ना करबे। तू कौनो काना, लूला, लंगड़ से कह देबा मंजूर बा, लेकिन इनसे ना मंजूर बा। हाँ, तो भिखारी चोरकट मिली, उन्हें से बियाह कराउब तोहार। हाँ, ठीक बा, हमका चले इनसे, लेकिन ना चले। तो बतावत काहे ना हो, काहे ना करबू? अरे भैया, हम आवत हन बाजारे से, हमार चालान काट दे रही हैं। अरे, तो हमार से कोई काम है भैया, हमार ड्यूटी, अपन ड्यूटी ना करी। अच्छा, हुआँ तोका सरकार लगा रही का चालान काटे के ताई? और का? हाँ, अपने माइक लेके आए हैं, खड़ा कर रहे हैं, चालान काटे ताई, जहाँ ना आए तहाँ बताओ, तहाँ ड्यूटी आटे। देखा, फालतू बात जिन करा, ठीक बा? तोहरी के नाई हमरे लिए ना 50 लड़की आई हैं। हे देखा, तोरी खाना में 50 हजार लड़कियाँ मिली हैं। चला ठीक है, जिन करा है, मैं चला, उठा। हाँ, जा निकल ला, अपन दोबारा शकलियाँ दिखाया ना। अरे दामाद जी रुका, नादान लड़किया, ओकरे सहूर ना आइबे, हम समझाते, रुकिए, रुकिए, रुकिए। अरे भैया, हमसे 1 मिनट न रुका, अब जेकरे दुआरे हमार बेइज्जती होई, तो का करें हम रुकी? अरे दामाद जी। ए मटका, कैसे पूछ के माँ बिस्कुटवा गिराऊ है? हम ना गिराई, ई गिराए से। हे, हे, अपना चापा जात रही तब ना आई। हे, देखा जैसे भाई बहन कुल मिले वैसे बाटे, भिखंगा जैसे मोट मोट भाई से सब। ए, चला, माई। हमको ऐसी लड़की ना पसंद है, लड़की बहुत मोट अरे बाटे। चला, बहुत माई, आओ, गाड़ी बैठे, गाड़ी बैठे। हाँ, चला। बैठे। भौजी, मोबाइल दे तो। हाँ, बैठे। तो देखा भैया लोग, देखा ये पुलिस वाले हैं, बिना हेलमेट के गाड़ी चलावत हैं। ई का करता है? हेलमेट कहाँ बता रहे, हेलमेट? अरे तो भैया, हमसे पुलिस वाले यही। तो पुलिस वाले तेके का मतलब, तहार एक्सीडेंट ना हो, तू ना मरबे लड़बे तो? ए, देखा हेलमेट कहाँ बता रहे? बड़ी बदतमीज लड़की है। देख ले भैया लोग, ये पुलिस वाले हैं, ऐसे बदतमीजी से बात करत हैं, कहत हैं हम पुलिस वाले। बंद कर, मोबाइल फोड़ देब। कैसे मोबाइल फोड़ देबा? वीडियो बनत तबे का हम नेट पे डालब, नेट पे तू वायरल होबे। नेट पे डालबू? हाँ। एक काम करा, जवन अपन पैसे दे रहू, चालान कटवाए रहू, ओका अपन वापस ले ले। ऐसे कैसे वापस ले ली? हम 500 रुपया ना लेबे। वीडियो ना डिलीट कर ले। ना डिलीट करबे का, हम डालब। देख ले भैया, इनके रिक्वेस्ट करत हैं, कहत हैं वीडियो डिलीट कर ले, घूस ले ले 500 पकड़ा अपन पैसा ला। हम 500 ना लेब। तब कितना लेबू? भौजी मोबाइल पकड़ तो। चला 2000 रुपया दे, 2000। 2000 से एको रुपया कम ना होए के चाही। चला ठीक है, ला पकड़ा 2000 रुपया, लेकिन वीडियो डिलीट कर दे। हाँ, डिलीट कर देबे। ला ठीक बा, चला उधर ना ये। 480 रुपया जौन दे रहन चलाना वाला, ऊ दे पहले। मतलब 2000 अलग से, 480 ओका? हाँ, हमार पैसा ना देबा का? ई तो अपन पैसा दे है ना। ए, मैं दे दे। नौकरी से बढ़ के पैसा बात है। दे दे, मैं दे, नहीं, नौकरी नौकरी ओकरी चली जाए, ऐसे कटोरा लग भीख मंगबा, दुआरे दुआरे छुछुआबा। लेकिन वीडियो ना नेट पे जिन डालना, हम ना नौकरी से निकाल उठब। इहे सहूर तोहार रहे ना बिटिया, कतौ बियाह उआ ना होए तोहार। अरे पहले अपना बेटवा के देखा तू, आए बाटू बियाह करे, बियाह से मोले। अरे तोहरे कुकुर सास के साथे के रहे? अरे चुप मारे रहा तू, हमरे बेटवा के, हमरे बेटवा के लड़की कमी नाहीं लाग बाटे। कथा भी ना हमरे खिया आए रहो। ए, केकर 500 के नोट गिरी बे? कहाँ बाबू देखा? पैसे वैसे ना गिरा है। ई का हुआ है? नकली है क्या? अखिए फूट के बह गए बाटन का पतियो पैसा दिखातिया है। का गांजा की नाई महकत है? हाँ, हाँ, हमहू के महकत है। बुड्ढा, तू गांजा पीता है क्या? अरे साहेब, पगलाइ गया का? हम कहाँ गांजा फांजा पीत है? हमार बाबू तो का? हमार बाबू कुछ ना खाते थे। रुक जा, रुक जा, हम चेक करता ही ना। हाँ, चेक कइला, यहाँ बड़का चेक करे वाला ना पोरा। पूरा कपड़ा उतार दे, जब चेक करबा। क्या रहता है? ई का हुआ है? ई का है बाबू? का हुआ? ई प्रसाद है का महादेव का? ई का हुआ, सूंघ है? ये तो गांजा है। तो कहाँ से आए तोर थैली में? हमरे थैली में? हाँ। अरे साहेब, पगलाइ गया का? हाँ। कहाँ हमरे थैली में रही? तोरे जेब में से निकाला थे वहीं के। ई कहाँ से तोरे जेब में आई? साहेब, हमें कुछ नहीं पता है, लागत अपने आप आइ गई। अच्छा, एकर मतलब तू गांजा पिए तो गांजा बेचा था? ना। गांजा सप्लाई करता ना? अरे, हम जिंदगी में गांजा हाथ तक ना लगाए ही। कैसे बाबू, फिर कैसे तोरे थैलिए में आ गई? अरे बिटिया, वो हम ना सोच पाओ रही। वीडियो, साहेब देखा, बाबू हमार वीडियो जिन बनावा। रुक जा। वीडियो ना बनाओ, जौन पैसे लेना हम वापस करवा देते हैं, ठीक है दरोगा साहब, वीडियो ना बनाओ आप। रुक जा, जेल जाइए हमार, ठीक बा? इनकर जिंदगी में कट जाए, जौन बची खुची बा ना, वही बुढ़ाई मर जाइए। नहीं। अरे साहेब, हमें माफ कर दे, हम ना ली रहे का। नहीं, नहीं, हमरे बुढ़ऊ के ऐसे जिन करें, ऐसे जिन करें हमरे बाबू के। वीडियो तोहार बन गई, ठीक है? साला तू गांजा सप्लाई करता है, ठीक है? अब तू जाबा जेल, ठीक बा? दिल्ली वाली जेल में जाबा, कब्बा न छुटबा, तोहार खानदान वाले ना तरस जाएंगे तोका ऐसे पूजा करे भी। तोहका कहत रहे ना, मारू बहुत ढेर पढ़ी लिखी बनत रहो। का जरूरत रहा गांजा ले घूमे का? अरे अपने आप आइ गई जेबा में। बात सुना है, पुलिस से ना पंगा कभो न लेके चाहिए, सबसे पंगा लेहू, लेकिन एक वकील और एक पुलिस, दुई जगह से पंगा न लेके चाहिए। पुलिस और वकील का हम कुछ ना समझे, जाना कि ना है? आए बाटा। कहाँ से आई बाबू गांजा? गांजा रहा? रुक जा, अब भाई हम डीएसपी और जिला अधिकारी के लिए फोन लगावत है। नहीं साहब, ऐसे जिन करा, का फोन लगउबा, का फालतू परेशान होबा, उन्हों सबका परेशान करबा। तू पुलिस कुछ ना समझतू ना? नहीं, हम बहुत कुछ समझी थे। रुक जा, अब भाई तोहार तक हम चर्बी झारी थे। नहीं, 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 फोन जिन लगाओ साहब, ले जौन पैसे दे रहे, ले ला। हमार बात ध्यान सुन ला, एक वकील दूसरा पुलिस से कभो पंगा ना लेके चाहिए। ना लेके चाहिए। ठीक है ना? हाँ। हाँ, हे अम्मा चला। बियाह ना करा जाबा ना, जिन करा बियाह। अगर से बियाहवा अगर हम चाह लेब ना तो करबा बियाहवा, लेकिन हम खुदे ना करे चाहत ही। ठीक बा? नहीं ऐसन ऐसन धारा लगाओ ना तो से बियाहवो करबा, ओकरे बाद पैसो देबा, कुल चीजिए देबा। चला माई चला, हटा ना, चढ़ा दे बढ़िया, हट जा, जा, हटा। बाबू भाग चलावा। माई बैठे, बैठे माई। उतरा। उतरा तही। हाँ, घर आई है। घरे आई है, जना हम ना चिन्हत ही। माई, यही लड़की पसंद है, लड़की के फोटो वोटो दिखावा, भैया पसंद आ गए वही लड़की के। अरे बिटिया, तोहका काउ बताई, ये जौन दहिजरू के नाती है ना, जहाँ ना आई तहाँ चालान काटत रही हैं। अच्छा, चल, हमका हमार कौन गलती बा? तहार के कौन गलती बा? कौन जरूरत रहा हुआँ रोडे पे चालान काटे के? हाँ, तोहन तो कहू पैसे ना आए ना, पैसे कहाँ से आए? हाँ, तो चुप मार रहा जा, चल हमका लहंगा देवा पहले बियाह में पहने के। अरे, सेट नाई भवा, रिश्ता नहीं आई देहेस है, लड़की जवान है। काहे के भैया पुलिस के नौकरी पाएन, फिर लड़की काहे नहीं आई देहेस शादी? जान ला कि 20 लाख के चूना लगाया है, नहीं तो अच्छा खासा दहेज देत रहा, गाड़ी देत रहा है। अरे, तो एक जगह बियाह ना, का हमार बियाह न होए अब? लड़किये कितना मोट करही देखा है। हाँ, तो लड़की मोट बहुत निक होथिन का? चला ठीक बाटे, ना निक बा ना। अब देखा, जौन बढ़िया लड़की रहे, पातर के एकदम हीरोइन के नाई रहे, ऐश्वर्या राय के नाई, हाँ। ओकरे बाद जहाँ 1 करोड़ मिले, हुआँ बियाह करब। हाँ, तो तू ही जाया, अब हमका जिन लिया के जाया। वही कहनाम बाटे, कुकुरे से मोल लेहन, इनका ऐश्वर्या राय मिली हैं। अब फालतू बकवास जिन करा, ठीक बा? जा, जा खाना बनाओ, हमका ड्यूटी पे जाए के है। तू ही नौकरी नाहीं पाया, समझा? जानत है बिट्टी, न पानी, न बिस्कुट, न चाय, कुछ नाहीं। भूखे मरत है, चल कुछ बनाए हो दे खाई पहले, मेरे बड़ा जोर भूख लाग बाटे। बड़का नौकरी वाला बहन, पुलिस वाला। आओ। अम्मा, जल्दी से खाना बनवा, हमका जाए ड्यूटी पे।